गैस खतम हो गल बाटे, आ कुछ समझई में ना आवत बा। अब बूढ़ा के जब देखा तब लेके बुढ़ऊ के चिपकल रहिहैं। अब बतियावल करिहैं, बतावा, ये लोग के बुढ़ाई में एतना रोमांटिक बात, ये लोग जवानी में का कइले होइहैं? ई ना देखिहैं घरे में दाल, नून, तेल का ह, का ना हउए। इनके बस खाली दिमाग में बस यही बूढ़ा के रही कि उ खाली पतोह बना के दे। बेटवा के भेज देलेन कमाए बदे, अब पतोहुन के रखले है निहा, आ अपना बुढ़ाई में लेके बुढ़वा के चिपकल है। खाली जिंदगी भर नैहर देखनी, जिंदगी ननद के न तकनी देखनी, न सास के देखनी, खाली चिन्हनी अपन बहिन चिन्हनी, अपन भाई चिन्हलिन, अपन भौजाई, अपन माई, इहे चिन्हलिन बूढ़ा। आ वैसे ही पतोहुन के साथे करते। बुढ़ाई में अपन भतार चिन्हत हैं, बेटवन के कहलेन, "कमा जा भैया, ताले उनका उम्र समा हुआ कमाए के, जिंदगी भर मेहरी के लगे रही के, लेकिन अगर उम्र चल जाई त न कमा पइबा।" ऐसन में का बूढ़ा है, इनकर उम्र समा, हमने का ना हुआ। आज हमहू देखत ही का बनला, घरे में न दाल ह, न घरे में आलू ह, न घरे में प्याज ह, न घरे में मसाला ह। हमहू चलते ही चावल उसिन के धइ देते ही ला, कासे हमई के बोलनी, छोटकी के तो बोलिहैं नहीं। आ गइली। दुलहिन। का अम्मा? देखा, एक बात बतावे आए हैं। कवन बात बतावे आइलू है? हमार बहिन आवत हउवे। अब उनके का अटक गए? आवत हन भेंट घाट करे। मतलब मौसी आवत है? हाँ। कहाँ से आवत है? अरे, कौन? परदेस से आवत है ना, और कहाँ से? अच्छा, चुलबुलिया मौसी? हाँ। अरे बाप रे। चुलबुलिया आवत हउवे। हाँ। और कायदे से खाना पीना देखा बहिनी, कायदे से खाना पीना, और ओनहु के जवन कइल होए, अपन ओनहु के संगे कइ दहू, और खाना पीना टाइम से दहू। ई ना रहे कि हाँ, दू दू ठे पतोह हइन त हमार अपमान कइली। ए अम्मा, हम्मा का करे के, हम समय से बना देब, खिया देब, माज देब, धो देब, बहुत एतना त करी सकीला ना। बांध दा, गोड़ दबाए दा। का बूढ़ पुरनिया हइन का बार बार? नहीं, बूढ़ पुरनिया ना है। त उ त खुद ही बम्बई के एक फैशनी मेहरारू, खुद ही हिप्पी कटे अइहैं, हमरे तोहरे मतिन गंवार 6 मीटर का साड़ी लपेट के अइहैं। बात सही हौ, कायदे से देखा, चिन चिन्हा जिन करू, नहीं है होई कि बहिनिया के यहाँ गई रहे है। नहीं अम्मा। अपमान भयल है, दू दू ठे पतोह रहलिन है, कहाँ छोटकी गईल है? छोटकी होई का तो हम वही, ओकर हमेशा जब देखा गाँड़ पेट पिरायल कराला, हमेशा कहरता रहाला, जैसे जनती नहीं, नौटंकी कराला। करा नौटंकी, हम का करे के बा? हाँ, दुनो जनी बतियावत जात हऊ। बतियावत ही है। लुके में। लुके में। नौटंकी कला वाली है का? सरका दीदी हरिया। अच्छा, ये ना बैठ सकत रहलू, हाँ? नहीं, है ये। ना देबू का, त पीढ़वा के मारा एहरा, एह तौन दे। तै देखत हऊ, देखा एकर कला। अरे होश में हो जा तू। जैसे जनाला हमेशा ना नशा में रहलू बहिनी, तू कैसन मेहरारू हऊ, एक काम ना कर। जब सुनत हऊ हित नात घरे में आवत हन, त इस समय से उठ जाल करा। के आवत ह? हमार बहिन छोटकी आवत ह। अच्छा। छोटकी। हाँ। जैसे जनाता जनबा ना करत है। और कायदे से खाना पीना, उनकर सेवा टहल टाइम से करे जाऊ। ई ना हो कि लूर बाऊ ना, हम जैसे मोट महीन दे देलू तो हम खाई लेला, वैसे ओके ना चाही, परदेसाइन हो। उनके छौंक चाही। उनके ब्रेड चाही, मक्खन चाही, चाय चाही। का से भाई, अरे तो परदेसी है। बनावे से मतलब हो, लियावे तो हमार जिम्मेदारी है। ओए, ए अम्मा, ई बतावा, पैसवा आ जाई का? अबहीं तो घरवा में ना दाल है, ना नून है, ना तेल है, ना मसाला है, ना हरदी है, ना धनिया है, ना नून है, ना तमाकू है, कुछ ना, का बनाई? अरे, हमार बहिनिया खुदे रुपया लियाई के हमने के देला जब आवाला तब। अच्छा, मतलब वो अपन खाए वाला व्यवस्था का पैसा भेज भेज मंगावाला। चला, ठीक बहाने तोहू सब खाबू, हमनौ खाबै। सही है कहलू है। तब तोहू सब बनावे में का भयल हो? चला, अरे, बढ़िया। गैस से बनावा, गैस चुकी गैस आई। बाबू से कहलू है कि आवत है? नहीं, बुढ़ऊ से तो जा, बाबू से कह दा। कासे भाई, जब उनके सड़ुआइन आवत है, जा व्यवस्था व्यवस्था कम से कम ठंडा उंडा लिया के धर दे। जात है, हम कह देला ना। चला, ठीक है। अब तू सभी आपन हाली हाली काम करे रहा और रसोइया घर एकदम चमकत रहे। ठीक है अम्मा, जा। सुना कहो दीदी। का? इनकर, अच्छा, बहिन आवत है तो इतना मारा आइटम बनवाना ना, हमरो ही इतना था, उनके इतना बनवाओ। हमार भाई आयल रहल, खाली कहली, "ए अम्मा, ऐसन हमार भावा तनी से" अरे कहो दीदी, पीढ़ावा साहब जी जान हो का? अम्मा से कहली, "हे अम्मा, हमार भाई देखा बिना खैले आयल हउआ, खिचड़ी बनल, शनिवार हउआ, तनी सूजी लियाल दे तू, हम हेलुआ बना दे।" अरे जरगल का तोरे भाई भतीजे कमाई में, ऐसे कहली। नैहरे गइल रहलू, त हमार चचा बाप हन, त पिया खाए वाला हन। हाँ। कहलन, "बिटिया तोरे घरे आवत है, तई कुछ कट कुट बनवावा, आ तई से दारू सारू के बूढ़ा कदो व्यवस्था कर दी हैं।" लेकिन हमार बूढ़ा व्यवस्था ना करी। व्यवस्था दुनिया मालूम है, यह चाचियो कहली। जौन कहाला ना कि आपन आपन, हाँ, उहे देखा उनकर आवत है ना, कैसे कहत हन, "ई मलपुआ बना दे, ऐसे कर दिया, ऐसे कर दिया।" ऐसे कह दे, मार पता कि ना आवत। चला, जानत हऊ, जिंदगी भर माई चिन्हनी, बहिन चिन्हनी, भौजी चिन्हनी, भाई चिन्हनी, और न सास के चिन्हनी, न ननद के चिन्हनी, न देवरान जेठान चिन्हनी, उहे आज भी पतोहुन के साथे करथिन भा। चला, हम चलती ला, तैसे काम कर ले। चला। जल्दी ला, लकड़ी, गैस खतम हो जाती, लकड़ी तोड़ के लेके आवत है। हाथ गोड़ धोआ, बस। चला, ठीक है, का बैठल, उठा, काम करा। सीधा नहीं त छोड़नी नहीं। चली बहिनी, फटाक से मुँह हाथ गोड़ धो ले, आज आवत बाइन, दे देख बना खियाई दे उन्हों के। हाँ, अब सूतल है। ए बुढ़ऊ। का हो? यहाँ आवा। अरे तू तो हमेशा एकदम हमार जीव बिया लेल बाऊ। हाँ, तोहार बियाई जाई। कहत रहे है, हाँ। आज हमार छोटकी बहिनिया आवत हौ। अरे कवन हो? छोटकी पूजो, ऊ हो। जौन हो परदेस रहेले? चुलबुलिया। अरे बा। चला, त कहाँ ले पहुँचल हैं? अरे, जलालपुर पहुँच गइल हइन। फोन कइलिन है कि दीदिया हम आवत है, हम कहली चला अच्छा ठीक है बहिनी। त आवे द, रहिहे का महीना जइहे। अरे जाता पनीर ओनीर ले ले आवता। अरे हम जाते ले ले आवत। हाँ, पनीर ले ले आवा, घरे में सामान लिया के धई दे। लेकिन एक चीज हो, पतोहिया न जाने पावे, नहीं कि बाऊ गलहन पनी ना रहे, कहिया कि हम्मे सब बदे ना आटत, गलहन सड़ुआइनी के पनीर आना है। पनीर ले ली है, रिफाइन के तेल ले ली है, हाँ, हाँ। और सूरन एक आध दइया धई दिया, एक आध दाई कुल का रे छीक के गइल है। आ कुल सामान लियाई के धई दिया, अपन उन्हें सब कह दिया, पैसा ऊ देहे रहल। अब लगाई दे भाई चला हे कि चुलबुलिया पैसा दे रहल है। चला, हे देखा, चुलबुलिया तो बहुत बढ़िया हो। हाँ। आई तो कम से कम हमहू सबके खियावे ले, पियावे ले, वही अरे भाई ला, वही बहाने खूब माल वाल लेके आवाला। तो। त आई, त अपन वही बहाने उनहू सब खइया, हम आनो खा। हाँ, हाँ। हाँ? तो हम जाई ट्रेनवा से लियौले आई, कहाँ हो, स्टेशन से हो कि बसी से हो? नहीं, बसी से, वहाँ सुतली ना, बसी बैठल है, तू आने जिन जा, नहीं जाबा? जहाँ न कहा। हम फोन करके मने कह जाई ओके ना कि तू रुकल ला, और तोर जीजा जाथन लियाई के आवत हन। चला तब जौन कहा तू। देखा अब वही हो। तो जवन कहबू तवन हम करब भाई। तब फोनवा से बतिया ला। चला फोनवा से का तब बतियौले, आइ जइहें अकेले, या पहुँच जइहें कि नहीं पहुँचिहें? हाँ, छोट के रहल तबै के आइल रहल, अबै कहाँ आइल? हम लियौले आई। जा तब, जा लियाई के आवा तू। आवा, अच्छा, हम जा। जाते लियाई के आई। जा, जन से लियाई के आवा। आवा है देखा ने, टेंशन मत ले, का करबू? ए जीजा। का हो? जैसे बसिया से उतरे ने, कुल लड़िकवा, "ए सड़ुआइन, ए सड़ुआइन।" हाँ। तब का, बहुत छिनरा हन तोहरे गाँव। अरे का करबू, यहाँ कले जौन हमरे तोहार जीजा लगत हन कुल लड़िकवा ने, उन्हन हमेशा मजाके करल। अच्छा, अच्छा। तोहाँ चीन्ह गयल होइहें, देखले होइहें त। तोहार सड़ुआइन नहीं, पूरा गाँव भरे सड़ुआइन है। अरे नाही करेजा, हमार तू सड़ुआइन है की? हम तो अपने जीजा के सड़ुआइन है। अरे हम तोहरे बिना है का पनीर और अथुआ पुलाव कुल बनवाए के रखे है। अरे तो इतना हमार नीक के जीजा है तो केकरे बिना बनइबा? हमरे बिना ना बनवाइबा तब। अरे हम तोहरे मारे तो हेदखा का करबू, हेदखा उमर समय होई गइल, और नहीं तो ना, और पहिले तई मिलल होतू तो। अरे जीजा, चली, प्यार में इतना कुल ना देखी जाता है। हाँ, ई बात तो उमर सही। समय। उमर समय कहाँ देखबू, प्यार हुआ तो गदहे से तो क्या चीज परी हुई। चला, तोहार बहिन अगोरत हईन। अरे, ई कुल बताया जिन दीदी से। अरे नाही। हमार बार बीन ले। सुना, हमार दू ठे पतोह हईन। अच्छा, अच्छा। पतोहिया जौन ह बनइहें, खियइहें तोहें। अच्छा। कायदे से तोहें सेवा भाव करिहें। अरे, तब तो बहुत सतर्क रहे होई जीजा। हाँ, और हे देखा, तनी देख ताक के मजाक उजाक करे। अच्छा, अच्छा, जीजा। हाँ, केहू के सामने जौन हो, हंसी मजाक करबू ना, तो सब का कही? हाँ, हाँ, नहीं। हमहू भाई बेटवा पतोह वाला है। नहीं, नहीं, नहीं। और बूढ़ पुरनिया उमर समय होई गइल हो, अब तू तो जवान बाऊ, एकदम चमकत बाऊ, हैं? अरे जीजा, हम तो हुस्न की परी है ना। अरे वाह रे, हमार सढ़ुआइन। ये हमार जीजा, चला। चला आवा, अब हमरो जवानी आ जाई अब। अरे, तोहसे मिलके। सढ़ुआइन देख के अगर जवानी नहीं तो बेकार है हो जीजा। हाँ, बात तो सही कहत हऊ। अब आ चला, देखा तोहार बहिन अगोरत है। ये सढ़ुआइन। चला जीजा। आवा। का हो? का हा? अरे का ए मलकिन? का हा? अरे या तोहार बहिन आई गई। हैं? का दीदी, ठीक हऊ? हाँ बहिनी, ठीक है। पतोहिया तो ना लौकत हिन रे दीदी। अरे कुल हाइन भाई, अपने अपने घरे में हाइन, हाँ। आराम करत हाइन। दोपहरिया टाइम हो गया। हे देखा, गए तो तोहार बहिन ऐसन बहिन न। का कइली ना? वही है देखा, बसिया वाले ड्राइवरवा से लड़ गइलिन। कहत हन तोहे फूकलेस। कौनो लाइन तो ना मारे लगलिन बहिनी? अरे लाइन तो हूँ मजाक करत हूँ अपने बहिनी से। देवरा कुल बहुत छिनारा है रे। हाँ, कहा था। आगे पाछे घूम। कहा था तू रमेश का सढ़ुआइन है तो हमरो सढ़ुआइन है। तो भाई अब जे जहाँ लहावत है तो लहाई लेला। हाँ, तोहे लहावा, हमरे ना लहा पाई है जानू। अतई जीजा देखा, खियाल हम करे तोहरे बा, हम ही लहाई। तो चिढ़ू जिन, काहे बदे के पद ह, तब सब तोहे कही। अच्छा, अच्छा। हाँ। हमार तो, ये देखा। जीजा जा। पागल है का? हमार तोहार लही। सुन, देखत ना है, दाढ़ी पक गइल, बार पक गइल, का जान जीजा से ज्यादा जिन लागू। आजकल का बुढ़वा बहुत है। का कहत हो? कुछ नहीं कहे है। हे देखा, अबहीं हमार शरीरिया बुढ़ाइल हो, हमार मनवा ना बुढ़ाल। अरे दहिजरू के नाती, अब चार गो बिटिया पतोहुन का आगे तनी मन और चित मुट्ठी में बांध के रख। कहत हई। हाँ। और लिया जा देखा सड़ुआइन के, और कायदे से पानी दाना करावा, और देखा नहीं तो ले चला पतोहिया जहाँ है, ओठिन लिया चल तू काहे ने? चला। हैं? कायदे से उन्हें दाना पानी करावा। आवा। चला। चला। अब अपन रहिया, घूमिया, टहरिया। ए बड़को। का अम्मा? अरे मौसी आ गई मौसी। हाँ। मौसी गोर धरत हई। खुश रहा बहिनी। और मौसी? छोटकी कहाँ गई? लोग बोलावा। अच्छा। कैसे खड़ी हो बहिनी? हाँ, ठीक है। ए छोटकी, यहाँ आ। का अम्मा, का चिल्लात हऊ? यहाँ भाई। अरे, ई कैसन जोकर लेके आऊ है? अरे, मौसी है रे। अच्छा, मौसी पाले। का रे बहिनी, तोर छोटकी पतोहिया बहुत बोलत है रे। अरे नाही मौसी, है टोपिया लगाए रहू ना, हम जानी कौनो जोकर है। बम्बई का फैशन है। तोरी के ना यहाँ अच्छा। औंठा गवार ना है कि चला गोबर भैंसी का काछा अरे ए छोटकी, कैसन फुआ, कैसन, अरे मौसी, कैसन अगवा पिछवा कुल जैसे जनात है, ऐसे करके अगवा सपटल पिछवा ऐसे। ए बड़का, तै सरका तू, तै देखी। तैसे देख। कायदे से खाना दाना कराए दे और कायदे से सेवा टहल करू ना। अरे बहिनी, चाचा कोबर तो ना निकलल है। का रे? का रे? ए मौसी। का देखत हऊ दुल्हन? अरे हे मौसी, तोरा कोबर तो ना निकलल है? का रे बहिनी, कहाँ कोबर निकलल है रे? कहाँ? ए अम्मा। मौसी पछवा, या। ए अम्मा। अरे ई मोटाई से है रे, ई मोटाई से चुतरवा निकल गयल है एकर। अच्छा, अच्छा। अरे दुल्हन, बम्बई में खाए पिए से बैठे से ना, हाँ, पिज्जा, अर्गर, बर्गर, वगैरह वगैरह कुल खाए खोत है। ए मौसी, लेकिन इगो अगड़म बगड़म मत खायल कर। घर में जाबू का? नहीं। ए बहिनी, चला, ये सब तोहरी पतोह हैं जानू, अच्छा। तोहर लिहाड़ी लेत हैं। काम हरदम उ हो। ए मौसी, चला तू ऐसन करा ना, आराम करा, तारा बहिनी हम खाना पीना बना देत हई। अब भाई बम्बई से आइलू, नहा, खा, आराम करा 2 घंटा। सही कहत हऊ। चला ठीक बाटे। अये, कायदे से तू सब खाना बना लिया। हाँ, है ना। हाँ, परदेस से आइले। हाँ, चल बहिनी। दा मौसी, तार बैगवा धइ दे। नहीं, नहीं, रहने दा मौसी, सच्चा, अरे। रहने दो। ओ जा ना मौसी। नहीं रहे दे। हे मौसी, महंगा बनवाए हो का? या तोहर मौसा बनवाए 15 लाख के। हीरा लगल दीदी। ये 15 लाख के। 15 लाख के? हाँ, दुल्हन। अरे बहिनी, आई हो माई। 15 लाख रहा त हमारे घर दुआर बन जाए। 15 लाख रहा त हम कहाँ से कहाँ जाए? ज्यादा उ जिन करा, मुँहे लागा पतो है। चला मौसी बैठा, हम तो बनावत है। ठीक बा, चला, चला। अरे देखा, कायदे से खाना पीना बनाई जाओ। अरे बहिनी, इनका कुबड़ निकलल, ऑपरेशन करवइया हैं का, बूढ़ा बोलाए हैं? का जानी ए बहिनी, ई बतावा, सब खाला पीला, सबका पेट निकलला, हाथ गोड़ निकलला, गाल निकलला। पहली बार देखे मौसी ऐसे, ऐसे। मौसी, हे देख, ऐसे चलथन बहिनी, ऐसे, ऐसे चलत बाइन, हम तो कहत बाई कि बाहरे ए बहिनी, उनकर बहिन है, उनकर बहिन एकदम सोने का है। चला, हमने के का करे के बाटे, आइले निया मोटाई देखा। का करबू, देश परदेश में इज्जा पिज्जा, अर्गर बर्गर, अगेरा बगेरा कुल खात ही। चला जाए, हटावा, हमने से हम जाते 1 घंटा आराम करब। हट, 1 घंटा आराम करब, बहिनी कपार दर्द करत ह। चला ठीक। सढ़ुआइन आइल बा, बुढ़ाई में साला हाथे गोड़ काम नहीं करत बा। देख के ऐसन मन करत हौ न कि धई के चाप लेई अपने अकवारी में, लेकिन का करी, हैं? हे, उहे आवत त हौ सढ़ुआइनिया, हैं? आवे दे, अच्छा पूछी देखी, हैं? का हो जीजा? अरे, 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 अरे। तू ई बसवरिया में का करत? नीक के सढ़ुआइन हौ। अरे बैठा तू, बैठा। बैठा हो। हे सढ़ुआइन, ई बतावा, जीजा। ई कहत रहे हाँ, बतावा कि रहबू अबही 2-4 महीना न? अरे ये जीजा, हियाँ 2 महीना छुट्टी लेके आए है ने। हाँ। चला अपने जीजा के यहाँ मौज मस्ती करब की। हाँ। तब अपने जीजा के संग घूमब, सिरकोनी घूमब। हे देखा, हाँ। ऐसन हो न, हाँ। हमहू सोचत है कि तू रह जातू एक आध महीना न, तो हमरो जीवान मान हो जात। उहे तब न जीजा। हाँ। चला मैं साइकिल घुमाए देहब, पुले घुमाए देहब। अरे, ये देखा, ई तोहरे हाथे में घड़ी इतनी सुंदर लगत हो। मन कहत हो कि का बताई हम, खाली मनवे में रह जात हो कुल बतिये हमार। अरे जीजा, काहे तोहार सढ़ुआइन, तू चाहे जवन करा। हाँ। तब का? अरे तब त हमार मुँहे का हमरे बात कह देलू तू। उहे न जीजा। चला है खाने, तब त हमार तोहार मिलन होई के रही। है नी? आज है देखा, राती के आऊ जौन हो वही गोरुआरी वाली घरे में। हाँ जीजा। हाँ, हम वही से लम्बे सोया। अरे हम वही गोरुअरिया तर रहबे करीला, और तू आया वही हमार तोहार मुलाकात हो जाई। सही कहा जीजा। हाँ? तनको खबर न पड़े दी। अरे एकदम न परी की। हाँ। लेकिन है देखा, तोहू अपन आराम से आया, हाँ? ये जीजा, उमन ना, तू खेते के बहाने खेतवा मड़ैया में रख जाया, वहाँ सही पड़ी। जौन वो खेतवा में जौन ककरिया बोए ही, उमन का? हाँ, उहे तो कहा। अच्छा, वही मचनवा पे? हाँ, हाँ। चला, जब मचाने फेर खान है, तब तक मचाने पे काम हो ही जाई। उहे तब ना जीजा, कहा थे ही मारे। हाँ, ई हो कि हे बैगवा गवा कितने के लेहे हो तू? इहा 1500 के देवाई देहन पापा, का करी। हाँ। ये 22,000 मोबाइल देवाई दे रहे हैं। अच्छा। हाँ। चला, तब तो बहुत अच्छी बात हो। ई हो कि तोहार आदमिया का करत है? वो नदिया गड़ा पियक्कड़ है जीजा। हाँ। अब वहाँ रहित नाई ने कुरी की है। अच्छा, दारू वारू पियाला का? तब का, तोहरी ना जीजा, बाद में करिया भुजंगा है। अरे, तो करिया भुजंगा का करी? है धनिया कैसे नहीं है, के बरबरात, कुछ समझे ही में ना आवत। का करबू है देखा, आजकल का जुग जमाना बहुत खराब हो। उहे न 100 में एक्का दुक्का आदमी बायन जौन साफ सुथरा बायन। उहे न और नहीं तो पिए खाए वाला दुनिया बा। हाँ जीजा, हाँ, सही कहा। हम तो है देखा, तोहरे प्यार में एकदम पागल है। अरे हमारी माई, हम तो एकदम दीवाना है तोहरे बिना। जीजा, तोहरो बिना हम एकदम दीवाना ही है, जान। चला तब तो है देखा, आज ना आया वही ककरी वाले खेते में। हाँ जीजा, और वही ना खरबूजा या ककरी खाए के एकदम तोहार प्यार होई। होई, जरूर होई। हाँ? हाँ। हाँ। अच्छा, जा तू धीरे से निकल जा। अच्छा। तू धीरे से निकल जा, नहीं तो देखा, जानत हो तोहार बहिन और हमार पतोहिया कुल देख लेइहैं ना, हमें बहुत उपद्रव कर देइहैं। अच्छा, तब जा। हाँ, तू धीरे से निकल जा, जा। चला, ठीक। चला राजा, आज जौन है सढ़ुआइन होई ककरी वाले खेते में, आज पूरी जवानी आपन दिखाई के छोड़ब। चली तई देखी ते। हरी के तीर बेड़िया पर गइल सकेत, मजा मारेला देवरवा चैतवा में, हे चैतवा में, हो चैतवा में, मजा मारेला बलमुआ चैतवा में। ए छोटकी, हे। का दीदी? अरे यार, हे, एक बात बताई रे। का भल दीदी? तनी पछवरिया में चल देख का होत ह। का होत ह? अरे बूढ़ा के जोन बहिन नाई आइल है, उनकर आदत देख बहुत खराब का बाटे। भयल बहिनी? आई हो माई, हमरे तो बहुत शर्म, बूढ़ा बोलौले न अपन बहिन। अब यहाँ हमें लगत है ना, अब बतावा बाबू की इतना उल्टा सीधा बतियावत है, बाबू कितना चला बाग दीदी, मजाक करत रहल। मजाक के बात कहत है ना। अरे तोके देख के हमार जवानी आ गई, हम चला ककरिया के खेतवा में अपन जवानी देखाई। तोके हम अगर मिल जइतू तो मुर्चा छोड़ा लेई, ऐसे ऐसे कहत है। बुढ़ाऊ? हाँ, बहिनी, ओके बुढ़ाई। भगवती माई ले जा यहाँ से। बुढ़िया के ना बताऊ, मुर्चा छोड़ावत है बुढ़वा। नहीं बहिनी, हम बुढ़िया से ना बतौली है, हम तो चलत ऐसन है ना, चलत ही अम्मा से कहब कि बहिन बोलौले हो कि सवत बनावे के चक्कर में हऊ। हम तो बतावा ला रे मोरी बहिनी, लेकिन तब है मार मचकत बहिन ओठा, मोटका चूतर लेके मार मचर मचर कैले लेकिन ई बहिन चीज की। गलत है, बुढ़ऊ चार गो चैला लेवे के किनारे भइलन, उन्हन नई मेहरारू देख के उनकर आँख सेका के मन करत है। कैसन बायन बनी उनकर बेटवा, पतो, नाती, पोता, समधी, दमाद, इनके चाहत है लवंडिया 16 साल का, इनके जवानी में कीड़ा पड़ा, पिलुआ पड़ा, आग लगा फुकौनू के। का इन्हा बता जाए, हमरे कहतो लाज ना उनके सुनता लाज। हम तो चलते बूढ़ा से कहब ई बात के। बात तो सही भाई, कहब जरूरी है और बा। का, हम तो बूढ़ा से चलते कहब, चाहे उनके बुरा लगा चाहे भला लगा, आ कह दे कि अगर तोके भाई ना विश्वास हो। ए दीदी, हउआ बूढ़ा जाथिन बोलौतू काहे? ए अम्मा, ए, तनी यहाँ आवा, आवा अपने बहिन के रंगरेलिया देखा। का हरे? ई तहार बहिन पकड़ाई गई। का पकड़ाई गई ना, मारा फाट जाबो भाई। पकड़ाई। सोझे से बोलो ना, मारा फाटी ओ जाबो। हे अम्मा। का हरे? ई बतावा। चुप रहा, बताते। तहार बाऊ के संगे करत है। चुप, तोरे लाज ना लगा? चुप रे। तोरे मुंह में कीड़ा ना। दीदी, दीदी, ए दीदी, अम्मा, पूछा। ई बतावा, अपन बहिन बोलौले हो? त का भयल हो बहिन? का करा बोलौले हो? 4 दिन के आइल बा, घूम टहर के अपन खाए पी के जाई। 4 दिन के ना, वो आइल 4 दिन आई, जिंदगी भर यहीं रही। आ तू देख ले। का जिंदगी में यहाँ रही? अम्मा रोलू त तू कहलू का? चुप, तोरे लाज ना एक रोटी पावत हो, वही में एक में जब आधा हो जाई ना, तब मालूम है कंडा लेके आस पोछबू। अरे, ऊ काहे के? ऊ काहे? बाऊ के तू भाव ना देलू, अब नई मेहरारू पौले बा, कहत हन, अगर तू हम्मा मिल जइतू ना, तो हम अपन जवानी तोहार देखा दे। चल, तू तो के हम मुर्चा छोड़ा दे। बुढ़ऊ हमार? हाँ, चार बच्चा जरा के नाती को के चार बच्चा लिया, चाहे तो ओसे बहिनिया से हमरे जवानी देखावा जाता। तोहार बहिनिया उन्हें मौका देत ह, तब ना उ चौका पर छक्का मारा जात है। हम उन्हों के मारा फाड़ के यहाँ उन्हें बुढ़ऊ के फुकाऊ। सुना, अगर तोके ना विश्वास हो, त चुप मरले रहा। खाली बुढ़ऊ का उनकर रवैया आज बोलौले हन, आ तू सदाई ला, आ देखा कैसे और रंगो हाथ अपने हाथ से, तू अपने आँख से देखू, कान से सुनू, तब मानू। अरे बाप रे बाप। अब तू समझ ले, हम कौनो पर माई कहलिन कि ये बहिन, तोरे गाँव के लड़का बहुत हरामी हन, हमें बोली टेढ़ मारा ले। तहार बहिन छटल छिनार हो, अगर छिनार न रहत ना, त आज बूढ़े के ना छोड़त, तू जवानी के का छोड़त हो? अच्छा चुप रहा, कहे में एकदम शर्मिला करल कर। अच्छा चला, जब अपने अखिया से देख लेऊ ना, तब पैरवा से जमीनिया जौन वो खसक के दूरी चल जाई। हम तो कह देली ना, तोके चाहे भला लगे चाहे बुरा लगे, इनो नेवा न लागी, ई ना, तहार भाई न करत है ना, ई मने ना कह सकत है। बहिन भाई। हाँ? कैसे ना? अब बुढ़वा हमरा संग ररिया मनैते, का कहले? रंगरलिया। रंगरलिया मनैते ना है तो ओसरे संगे पौरु। अरे बुढ़ऊ, बुढ़ऊ रोज खटिया में दर रहलन, तू देखतू ना, समझू कि ना, हम खुद अपने आँखी देखले। ई मार दे बाबा, फाड़ जाबू जानो, राड़ो। कहो ए अम्मा, जब जवानी में उनकर ई हाल बा, बुढ़ौती में का कइले होई? जाए दे तू, एकर जाई कि हमहने के जाई? हमने का, रो मत बाद बताए में। दिहे, हाँ। बता के बिलकाओगी, हमार बहिनिया हमार रोटी छोड़ लेले, इहो सोच ले। अरे तो हम बहुत हरामी है, हमें कई दिन में 1 सेकंड में हम बहिनिया घर दुआर तोहर ना विश्वास है ना? हाँ। ना विश्वास हमने पर ना? आँख से देखबू तब मनबू? हाँ। चला ठीक हउआ। चला। आज तो हम देखाई, आज तो हम देखाई। हाँ, चल। हे देख, कोई ककरिया खेतवा में बोलौले हन, आ खेतवा में ले चल के बूढ़ा के रंगो हाथ देखा दो ले। और रतिया के सुतल है, तोहू जागे, हमहू जागब। चला, तू देखे ठीक। तो हम बताए, हम देखब तो तोह बताए, ठीक है? ठीक है, ठीक। चला। आओ, चला। हाँ, चलथई सूतब, इही नखड़ा बनाई के सूतब। पतोहियन कहलिन त हम झूठ मानीला। अब चलत हई सूतब, अब कह देब कि हमार तबीयत ना सही है। और तब देखब आज रात भर सूतब न, देखी कहाँ ओन भगवती काटू, ओन माई हमार आइल हई, रंगलरिया कहाँ मनावलेन, पल मेररिया, तब बताउब आज। हम चलत हई सूतब, एक तो हमार तबीयत ना सही है, बताइब न, ऐसे मुँह तोप ले तब पता चली। दीदी। कैसन तबीयत ना सही का तोहार? नाही बहिनी, ये सीना बहुत कपार पिरात बाटे। अच्छा, अच्छा, दवाई दी का? नाही बहिनी रे, दवाई। नाही, लावा दवाई दे। अच्छा, दवाई दे तनी। दीदी को, दीदी, ए दीदी, चला दीदी सूती है। चली अब आराम से जीजा किहाँ, हम मस्ती करी, मौज करी। गधा। चला माई, आज तोहरे पीछे पड़ब। हम त खाली सदाल रहे हैं कि आज इन रंगरेलिया बुढ़ऊ संगे मनावा जात हैं बुढ़ाई दाई। आज तोहू रहबू या भगबू, आज उन्हों दहिजरू के नाती आज मुरेर दे मरी जइहें। उन्हें भगवती माई ले जाए। एन हमार बहिन आल है त रंगरेलिया मनावत है। को हमार दू दू ठे पतोह घरे में देखत बाइन, केतना हमें बोली टिबोली मारत है। चला, आज हमहू चलब पीछे पीछे। कौनी अच्छा इहर गइल होई। चला। कहले रहली आवे के, इतना रात बीत गइल, अब का बताई। आइल होतिन त काम होइ गइल होत। हैं? का हो जीजा? अरे, आइ गइलू। अरे, हम त यह देखा, ताकत ताकत हमार आँख पिराए लगल। अरे, हाँ? दीदी जागत रही। हाँ। सब अपने मुड़ गोड़ दबाए, हमसे सोई, हमके चली अपने जीजा से मिली मस्त से। अरे, बहुत अच्छा कइलू। हे देखा, चली आइलू ना। अब धीरे से बैठ जाए। आवा। हाँ। ये जीजा। अरे, हे देखा। तुहें पाए है तो। अरे, का करबू, हे देखा। हमहू जौन हो, कहिए से इंतजार करत रहे कि तोहरे कि ना केहू भेटाई जात न, तो हमरो जौन हो मनचित रह जात। अरे जीजा, काहे ना? तू जब फोन करा, हम तब आई, यहाँ 2-4 महीना रही। हाँ। 2-4 दिन के का कर, बात करत? अरे चला हो, कौनो बात नहीं, अब आई गइल हो तो काम होबे करी। हाँ, हाँ, जीजा। चला, जल्दी आवा। मिल लेवे जा, नहीं हाँ, तो हाँ, हाँ। दीदी जाग जाई तो काम नहीं, नहीं, सही कहत हो। हाँ। चला, का करबू? हाँ, मिल ला। चला। ओ, ए, अरे। भगवती काटू। ए, अरे बाप। ए, उठ राड़ी, उठ, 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 उठ। अरे बप्पा रे। उठ। तै हम करे ए रड़वा। पूरा मेला ले कहाँ टहरत है रे? तोरे लाज, तोरे लाज ना नहीं, हमार बहिन है। हाय दे, मत था, महल लगत ना गे। रंग ले लिया, तोरे लाज नहीं लगत है, चरबो चैला चाहिए। अरे हे दीदी, जीजा पानी मांग रहे, तू सूत गई हो, अरे, वह पानी लेके आए रहले। आँख ताका बदे, कान ह सुना बदे ना, फाड़ ना कहूँ, जानो। टोपा लगाई के आयो, टोपा हिच नहीं बता है। हीरोइन बनल हो ना, तो हीरो बनाई देब तोहर राड़ा। अरे, आई लानी पानी लेके पियत रहे हुए। तोरे लाज, तोरे लाज नहीं, हमार बहिन है। बहिनिया तोरे ना समझे, तब पानी लेके आ रहे थे। अरे, तू चुप रहा ना, बताए बा, हम चश्मा उपार लेब तहार हम। तोरे लाज। अरे, कहाँ से तू पछोड़वा देख। बताई हम? देखा जीजा, हाँ। बतावा, इन्हन लोगन के पानी तो लेकर आ रहे ने। हाँ। पानी लेके ले, हम अपने आँख से बसवरिया में का कहत रहे कि अरे हम जवानी अपन देखा दे, हाँ। ककरी में अइबू त हई हाँ, करवाओगे, चरबो चैला चाहत हो तो। अरे जवानी कहाँ से सुनत रहली ता? जब तू बसवरिया में इनसे लेके आए, अरे बापा रे। अरे हम हाल चाल लेत रहे। हाल चाल, हाल चाल। तू का करे आइल हो बहिनी? ए, जो भाग, भाग, तई तू बढ़िया बिस्तर बांध निकल। हमारा बहिन ना जाए, तू छिनार से तार बहिन छिनार। अच्छा, हाँ, ए, तू ऐसन करे ना। खराब करके तू जा घरे, हम तोहरे घरे ही आई। आ, देख, हाँ, तू जा। कुछ कहला? कुछ ना कहे है। आज के बाद। हैं? मारे का पकड़ी। अरे। हे राड़, हम भाई हमारे अरे। तू काहे मार देख लो हो। अरे देखा। हमार भतार, हाँ? हम कुछ भी करी, तू काहे खाऊ? ऐसे ना तो तू मारा चाहे गरिया हम कुछ भी करी। तो हाँ ही सुना खो, सुन। आ सुना। हाँ। आज। अरे हम आजु के बाद कौनो गलती ना करब। अगर कौनो गलती ना करब। चाहे या तो हम अरे नहीं, तोहई के चाहे। हम घर दुआर छोड़ के हट जाए। नहीं, नहीं, तोहई के चाहे। बुढ़ाई दा सकता मरवावा चाहे जो भवानी पकड़। अरे हम गलती होई गेल, अब कभो ऐसन गलती न होई। पहले कान पकड़ा। अरे हम कान पकड़त हई। हमरे सिवा केहू के तकबा? नहीं, तोरे सिवा केहू के न ताकब। हाँ। सुना, हल्ला हल्ला करबा, केहू जाना। अरे के चीज घर ही में रहा, कौनो जरूरी ना हो कि गाँव भर डंका पीटे। नहीं, नहीं, है। सारी कमी तोरे बहिनी का, ये भी तू सोच। हमार के बाद भगाई देम ना। उहे आइल त कहले। हाँ, उहे आइल त हमार हाथ होत धइ लेले। और रह गइल जौन आज हमरे बुढ़वा के सामने, हमरे सामने जब पगड़ी पकड़ लू, आज के बाद कान खोल के सुन ला कि हमरे बुढ़वा के कभी पगड़ी पकड़ लू। जात बानी, कान पकड़ते ही जब ऊपर पे जा, तू तार बुढ़वा हम चले। हाँ, जा। भैया के जीते भौजी राड़, हमरे सामने हमरे बुढ़वा के, हाँ? हाँ? हम कहते चीता बन रहल, तैसे डोली गए, त नहीं हो, हे देखा, तोहार बहिनिया कहलेस कि हे जीजा हो, आउ त ठीक है, हम कहते तोहार बहनोइया पिया ला का? आ डटले ना होइत ना, हाँ? पतोह जैसे पगड़ी धइले, आज पगड़ी धइले, तोहर कमजोरी ए, गलती होइ गई, काल के और कुछ धइले। ए, बच्ची के माई, बच्ची के माई, गलती होइ गई, आजु के बाद ऐसन गलती न होई। आवा, तब चला। ए बदे हम पतोह को मारे हैं, हमरे औकात, हमार करेजा फटत हो अंदर से, आवा, आवा। तोहर करतब देख के। नहीं। लेकिन हम बर्दाश्त कई के पतोह के मारे हैं कि जौने तोहर शान न जाए पावे। नहीं, नहीं, बात तो सही कहा। चला, आज के बाद नहीं, कभी गलती मत अरे, कभो न गलती करब, कभो न करब। आवा।